हमें सबका हुआँ बजरिया में यह नाई मिलिन ना, हाँ, बूढ़ा, उनहीं जेकरे एकलौता लड़कवा है। अच्छा, अच्छा, चुपान रहो बउरही, चुपान रहो, ऐसी तमान मेहरारू बैठी ही। चलो घरे चलो, तब बात करा जाई, चलो। तब ठीक है बड़कई जिज्जी, चलो, का नाव है, तुहें तो हम कब से हेरत रहेन, अब जाए पता पाएन कि तू गई है साग खोटे, तो हम खेतवे चली आएन, फोन तार लेके तो तू चलते ना आई हो। अच्छा चलो, चलो अब। चलो बताओ का कहत रही हाली से नहीं, तब जाई हम अपने घर मा। बड़कई जिज्जी वो कहत रही ना कि आज वो बूढ़ा ना आज देखे आवत ही, का नाव है, तोहरे बिटिया कहिया, हमरे बिटिया कहिया, कहिन ना कि देवरान जेठान दोनों बिटियन कहिया अपने अपने संवर रख्यो, तो हम आज आई थे लड़की देखे। अच्छा, और का कहत रही? कहत रही कि देवरान जेठान में से जवन बिटिया हमें पसंद आई, वही का बियाह हम अपने बेटवा के साथे करवाइब। तो तोहरे सब अब समझ लियो। अरे सही तो कहत ही, ओमन कौन दुई मेर के बात है, सही कहत ही वह, जवन पसंद आई वही से नहीं तो बियाह करिहैं कि नहीं? हाँ बड़कई जिज्जी, वो तो बतिया सही है। और वैसे भी हमरे दोनों जनी तो देवरान जेठान हन, चाहे हमरे बिटिया क होए, चाहे तोहरे बिटिया क होए, चाहे जेके बिटिया क होए जाए, भले होए, बस सुखे घरे जाए अपन सबके बिटिया, बस और कुछ न चाही। हाँ बड़कई जिज्जी, बतिया तो तू सही कहत हियो, बस बियाह होइ जाए के चाही, सुखे घरे अपन सबका बिटिया जाए और खुश रहे। और का नाव है, जौने कहिया ना पसंद होए करिहे तो कौनो बात नहीं, ओके अगले साल होई, चाहे हमार होए चाहे तहार होए। ए बड़कई जिज्जी, हम कहत रहेन ना कि हमरे बिटिया कहिया जब देखे अइहैं तोहरे बिटिया कहिया, तो हमरे बिटिया के लगा एक्को कपड़ा नाई है, तनिक साड़ी वाड़ी या कौनो वस कपड़ा अपने बिट्टी का देती हुई नीक के पहिना ओढ़ा दीत हमहू ई बढ़िया से नी। अब का बताई तुहे, हम झूठ नाई कही थे तुसे, हमरे एक्कै कोरै साड़ी पड़ा है, वो हम अपने बिटिया के पहिनाइब। अब का बताई कैसन का करी आई। चलो ठीक है बड़कई जिज्जी, जब तोहरे लगे नाई है तब का कह सकित है। चली देखी तो का नाव है, दूसरे से नी कह के देखी, अपने जन परसुनिया ही वही से नी। हाँ ठीक है, जा कोई से कह दियो, मिल जाए तो ठीक है, नहीं तो का करबो है, जौन आपन है तोहरे लगे पुरान धुरान है पहिना के रेडी कर दियो। देखो कपड़ा से नी पसंद तो ना करिहे, पर ई है कि कपड़ा लत्ता बढ़िया ढंग से पहिने रहत है तो ऊपर चेहरा और कुछ बढ़िया खिलत है। अब जब नाई है तब का कोनो बात नाई है, ऐसे रेडी कर दियो और का। तब ठीक है बड़कई जिज्जी, जैसे कहत ही वैसे करब। और का नाम है, तू अपने बिटिया कहिया बढ़िया से तैयार कर दियो, हमहू कह दीत है। हाँ चली बड़कई जिज्जी, नाई देर हो जाए, अभी कुछ बनावा ना है ना, कुछ बना बनाए लिया जाए। हाँ हाँ, नाही नाही, काहे नाही, बना बनाए लियो भाई, नात बात आवत है तो कुछ खवाए पियावे तो पड़बे करी। कुछ मीठा उठा बनाई ही कि नाई? मीठा तो नाई बनाए है, अब जाइत है, का नाम है, बेसन का लड्डू बनाए ली थे, बेसन धरा है वो भूज भाज के। चलो ठीक है तब। आइन ना बड़ा हमसे कपड़ा साड़ी मांगत रही अपने बिटिया कहिया सजाए बजाए कहिया। हमरे बिटिया के लगा इतना भारी भारी साड़ी रखा है, बढ़िया से नी, अच्छे से नी सजाई तैयार करब, ताकि हमरे बिटिया कहिया सबसे पहले पसंद करे। एकलौता लड़का है, अमीर घरे में हमरे बिटिया का ब्याह हो जाई, बढ़िया खुश रही। आई ही ये अपने बिटिया खातिर मांगत रही साड़ी लत्ता कपड़ा, मांग मांग पहिनइहैं, मांग मांग खवइहैं। बेसन भूज के लड्डू बनइहैं ये, बेसन भूज के। हम तो जाइत है दूधे वाला बर्फी मंगाइब और छेना वाली मिठाई मंगाइब, उहे अपने नात बात कहिया पियाइब खवाइब। और वैसे भी हमरे बिटिया कहिया पसंद करिहैं, नहीं तो उनके बिटिया कहिया तो कुल मांगा चिंगा चीज रही, पहिने ओढ़े रही उ। हाँ, और वैसे भी बुढ़िया कहिया हम कुल बताए देबे कि इनके महतरिया हम कुल मांग मांग के पहिनाइस ही कपड़ा लत्ता। हम तो हमार खरीदल हुआ कितना महंगा महंगा, हम बढ़िया से नी अपने बिटिया कहिया सजाइब। वैसे भी हमार बिटिया तो पढ़ी लिखी होशियार ही और इनका बिटिया तो अनपढ़ गवार ही, घोड़ा छाप। इनके बिटिया तो जहाँ बैठत ही, जहाँ हजारन माछी लेके बैठत ही, माछी घेरे रहिहैं, इनके बिटिया कहिया कहाँ पसंद करी। और वैसे भी हमरे बिटिया से नी कौनो सवाल जवाब कुछ भी करिहैं, कुछ भी पूछिहैं उछिहैं, तो हमार बिटिया फट से नी फटाफट फटाफट बताए दी, काहे कि अपने बिटिया कहिया बीए पढ़ाए हैं, बीए। ली एका साग वाग रखी पहले, बादी में यहाँ बनाए, पहले बिटिया कहिया हेरी देखी, पूछी कहाँ ही, देखी तैयार वैयार भई ही कि नाय। ए बिटिया, बिटिया पिंकी, कहाँ हियू? के जानी का करे लागत ही, चली हमहीं देखी तो रूमवा में यहाँ का करत ही बैठ के। हे बिटिया, बिटिया पिंकी, कहाँ हियू बच्ची? अरे हमार बिटिया, तुहे नजर न लागे, कितना सुंदर तैयार भई हियू। ई रानी हरवा का करे निकाल ली राई, तो हमार हुए ना बिटिया। मम्मी, अबहीं न निकाल के पहिनी थी, तो आप कहती कि हाँ, हमार बिटिया तो कुछ पहिनबे ओढ़बे नाई की, सब अपने मर्जी से नी हम पहिन लिहन, इतना सुंदर लागी थे, तब तू हमें यस कहत हियो। अरे बिटिया, ऐसन कोनो बात नाई है, वो कहत रहे ना, एका तुहे शादी में यहाँ हार दी तो जौन है रानी हार, आए तो तू अबहिन डाली, चलो कोनो बात नाई, पर बहुत सुंदर लागत हियो। हम तुम्हें बताई दी थे बिटिया, सबसे पहले ना तोहार बूढ़ा आइहैं, उन्हें नमस्ते करे, आए, और ओकरे बाद में यहाँ जौन जौन वो पूछिहैं फटाफट जवाब दियो, तू अनपढ़ गवार नाई हो, रिंकी घतन आए, तू पढ़ी लिखी हो, तू हमार बिटिया हो, हमार। हाँ, हाँ, ठीक है मम्मी, हम जवाब दियब जरूर। अब बाकी रिंकी कहिया तो जानत ही, न पढ़े न लिखे ही, न कुछ न कुछ, घपुच्चड़ ही एकदम से नी। वैसे लइहे फटा सटा कपड़ा लाइके पहिनाई दिहे, बैठाई दिहे वही, ओका पसंदे न करिहे। देखे तुही कहिया पसंद करिहे। हमार बिटिया तो आज बहुत सुंदर लागत ही, बहुत सुंदर। रानी महारानी भी आज फेल ही हमरे बिटिया के आगे, बहुत सुंदर लागत ही। उन्हें तो वैसे न पसंद करिहे, चार झौआ माछी लेके साथे साथे घूमा करत ही। चलो अच्छा बिटिया, तू आराम करो बैठ के, हम जाई काम काज निपटाई ली फटाफट, साफ सफाई कर दिया है। हाँ ठीक है मम्मी, हम यहीं बैठी हन। मम्मी, थोड़े हीटरवा चलाई देती, बहुत ठंडी लागत है। काहे ना, लेके आई थे तब चलाई दी थे, तब जाई कोनो काम काज करी। चलो बहिनी, जौने चीजी के टेंशन रहा, वो टेंशन खतम होइगा। एक एक सामान सबसे मांग मांग के अपने बिटिया खत्ती हम जुहाई लिहन है। चलो कपड़ा कौनो बात ना है, सूट तो हमरे बिटिया का पुराने धुरान चल जाई। नवा साल है, इहे ओढ़ ली और अपन जौन सामान अमान है अपन पहिन ली, चीज गहिना। नहीं तो अगर पसंद आई है तो ठीक है, ना पसंद आई है तो कौनो बात नहीं। जेठानी जी का बिटिया का पसंद कैली है तो वही शादी ब्याह हो जाई, हमरे बिटिया का अगले साल होई। अपने तरफ से हम पूरा कोशिश करी थे, बाकी भगवान का इच्छा और उनके सबका मर्जी। और वैसे भी हमें तो कौनो चीज के टेंशन नहीं लिया है। अभी पहिला देखवार आवत है, कहूँ 10 जने आए के हमरे दुआरे से नाई लौट गए हैं कि हमें टेंशन लिए के चाही। हमरे जब बियाह हुआ तय भय रहा ही, तब 10 जने कम से कम देखा आए रहा, और 20 जने का नाव है, बस अपन दूरे दूर से चला गए रहा, तब कहूँ जाए के हमार बियाह तय भय रहा। ऐसे अच्छा है, टेंशन बाजी छोड़ो, जब होए खोई तब हो जाई, जब उनके नसीब में यहाँ लिखा रही तब। बिटिया, ए रिंकी बिटिया। हाँ मम्मी, आई गेन। हाँ मम्मी, कुछ चाही, बुलाई रहा? सुटवा पहिने कहन ना, सूट तो पहिनी आयु। आओ बैठो हमरे लगे, आओ हम बताई थे। वैसे भी हमार बिटिया जब ई सूट पहिना थी, तब बहुत सुंदर लागी थी। नीला नीला कुर्ता, गुलाबी गुलाबी ओढ़नी, और का नाव है, पीला पीला सलवार, बहुत सुंदर लागत थी हमार बिटिया। हे मम्मी, तू कैसन कहा थी, हम बहुत सुंदर लागी था? ई सुटवा के साथे का नाव है, गुलाबी चुन्नी है तो गुलाबी होए के चाही ना, सलवार मैचिंग नाई करत है। जाए दियो बिटिया, इतना टेंशन ना लियो, बहुत सुंदर लागत ही, पर तो ई कुल ना सोचा करो। और वैसे भी आजकल लाल, नीला, पीला, हरा, गुलाबी का कुल का फैशन है। सलवार कुछ और, सूट कुछ और, दुपट्टा कुछ और, आजकल यह चलत है, ठीक है, आजकल का ई ट्रेंड हुआ, ट्रेंड मॉडल। हे मम्मी, इतना सारा गहिना कहाँ से लाई है? अरे बिटिया, ई सब गहना तोहरे खाती, का नाव है, अपने अड़ोसी पड़ोसी से नी मांग मांग के लाए हैं कि हमरे बिटिया का देखवार वाले आवत है तो अपन, का नाव है, जब देख दाख के चला जइहे तो अपन अपन सभी चीज लई लिहो। अबही हमें उधार दे दियो, तो ही से मांग के लाए हैं बिटिया। अच्छा अच्छा, हे मम्मी, एकर कुल के का जरूरत रहा? जेका पसंद करे के है, वो हमार शकल सूरत देख के पसंद करी कि गहना गुरिया देख के आए? हे बच्ची, आजकल का इहे कुल रिवाजे चल गा है, मनई इंसान कहिया नाई देखत है ये चीज, गहना कपड़ा लत्ता देखत है, ठीक है, चाहे ओकरे घर कुरिया रहे चाहे ना रहे, रहे ठिकाना रहे चाहे ना रहे। बिटिया उठा, पहले झुमकवा पहिना, फिर रानी हार पहिन लियो, फिर माथ बिंदिया लगा लियो, अच्छा? हाँ ठीक है मम्मी, हम पहिने लेता है। हाँ बिटिया, चाहे बूढ़ा हुए, चाहे तहार, चाहे कोई और दूसर आई है देखे, मतलब साथे रही जे, हाँ, अगर कुछ भी पूछिए तो ओका सच सच जवाब दिहो, ठीक है? अगर कहिए पढ़ी लिखी हो तब तू स्कूले तो गई नाई है तो कह दियो हम नाई पढ़ी लिखे हैं, झूठ ना कहो, ठीक है? और नाव गाँव जौन जौन पूछिए ओका कुल बतायो, अच्छा? जौन जौन बनावे चुनावे आवत है, खेते खरियानी के जौन जौन काम काज आवत है, कुल सही सही बतायो, अच्छा बिटिया? ठीक है मम्मी, सही सही बताए, झूठ ना बोलब हम। बात ऐसन है ना बिटिया, अगर तू अबही झूठ बोल के अपन रिश्ता जोड़बो तो आगे चल के बहुत पछतावा होई। यही से नी झूठ के बुनियाद पे यहाँ रिश्ता ज्यादा दिन तक नाई टिकत है, ठीक है बिटिया? तो झूठ ना बोले कोनो बात ही कहिया, ठीक है? कनवा झुमकावा है ना बच्ची, ये हमार सखी सुमन दिहिनी, जेकर बिहावा हमरे गौवा मा भवा है। और जो ई मारवाड़ी मांग टीका है ना बच्ची, ई टीका वह जौन का नाव है सुमन का सखी ही, वह राजस्थान से उनका बियाह भय रहा ना, तो वहीं से नी टीका लाइन ना, तो वही उन्हीं दिहिनी, कहिन जब तहार काम निबुक जाई तब हमें वापस कर दिहो। हलो बच्ची, ये हरवो पहिन लियो हाली हाल से नी, अपन रेडी हो जाओ, देखी सुंदर लागत है कि नाय। अरे वाह, हमार बिटिया बहुत सुंदर लागत ही, बहुत सुंदर लागत ही। रानी महारानी भी इनके आगे फेल ही, इतनी सुंदर लागत ही हमार बिटिया। हाँ, नजर न लागे कोई के। थू, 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 थू। थूक थुकाई दिया ना, कौनो भतार काटी के नजर न लागी हमरे बिटिया कहिया। हाँ। मम्मी, हमरे ऊपर सुटवा जचत होई ना खूब बढ़िया से नी, जब हम कुल चीजिया पहिन ओढ़ लिहन है, है ना? सुटवा अच्छा लागत होई ना, पुरान ना लागत होई ना मम्मी? हाँ बच्ची, तू तो सही कही, 100% सही कहत हो। तोहरे ऊपर अब सुटवा और खूब जचै लाग है, बढ़िया लागत हो। हे मम्मी, हमें इतना बुरा लागत है ना, तू ऐसे मांग मांग के कुल चीजिया लेके आई है, हमें पहनाई है, का अच्छा लागत है, का अच्छी बात है ई? आए, पहले बताओ, ऐसे अच्छा अच्छा ना हुए तब्बै ठीक है, हैं? हाँ बिटिया, हमहू समझित है तोहरे दिल के बात कि का का सोचत ही, का का समझत ही, पर उ का है ना बिटिया, अब हम का करी, कैसे तुहें समझाई कि कैसन का करे क है? ऐ भक पगली, हम बताइत है बिटिया, अगर तू कोही कहिया बतइबो ना कि हमार अम्मा मांग मांग के कुल चीजें लाइन ही, हमें पहिनाइन ही, तो कोही कहिया कैसे पता लागी? पहले ई बताओ हमें। पर फिर भी मम्मी, जेकर गाँव जवार के लइके आई होई, तो उठिहैं बैठिहैं बोलिहैं कि हे फलानी बिटिया कहिया हम ई दिहन ना, ऊ दिहन ना, तो ऐसे गाँव में यहाँ बात फैली ना, कितनी बेइज्जती हो, कितनी बदनामी वाली बात है मम्मी। हाँ, का बताओ, ई तू काहे मांग के लेके आयो सामान? अबही कवन जरूरत रहा ऐसे कहूँ हम घर से निकरी जाइत है कि हम अपन गोड़ घर से निकारित है, आए? और जब हुअत हमरे आंटत जुरत अपने सबके तो हमार शादी ब्याह होत, ना होत, ना होत। कम से कम मांगे वाला काम तो ना करतिउ। अब तुहे का बताई बिटिया, जेकरे भरोसे रहन, जेका कहन ई, अब तोहरे बड़की मम्मी का हम इतना इतना कुल करित है, तोहरे बड़की मम्मी से कहन कि एक ठो साड़ी दे दियो अपने बिटिया कहिया पहिनाए देबे, ओहू देखे वाले आवत है जब दोनों जन के बिटिया कहिया, तब कहिन हमरे लगे कुछु नाई है, हम अपने बिटिया खातिर एक ठो कोर साड़ी धरे हन बस, हमरे नाई है। इहो नाई सोचिन कि चलो कौनो बात नाई है, जौन एक दुइ चक्कर पहिने ही वही दे दी, पर नाही, एक मिनट खातिर नाई सोचिन, सीधे सीधा मना कइ दिहिन मुँह पा। आय? हमरे हिसाब से तो आजकल के जमाना ऐसन आइ गा है कि आपन आपन नाय होत है, बेगाने आपन होइ जात है, पर आपन जे रहत है वो आपन कब्बो नाय होत है, उन्हीं मूड़ काटत है। हाँ, हम बड़कई जिज्जी से नी बहुत उम्मीद लगाए रहन, पर बड़कई जिज्जी हमरे मुँह पर तुरतिन मना कइ दिहिन कि हम नाय देबे कौनो सामान। हमें जवन रास्ता सुझान, जवन हमें लाग कि हमें करे के चाही अपने बिटिया खरती, ओका हम कइ दिहन। अब तय तुकार होइ जाई, अगर ब्याह गवन होइ जाई, छुट्टी पाई, हमरो सिर से एक ठो समझ लियो बोझ उतर जाई, सिर हमार हल्का होइ जाई। दिनों दिन जैसे जैसे समझ लियो बिटिया बाढ़त ही, मोटात ही, बड़ी होत ही, वैसे वैसे और बोझ बढ़त है, कम नाई होत है, ठीक है? जमीन नाई बाढ़त है, जमीन का मोल बाढ़त है। अच्छा बिटिया, ए बिटिया, अब तनी भर हमें हंस के दिखाओ, मुंह लटका के ना बैठी रहो, आए। और एका कुल चीज जितना पहिने हो दूसरे का हुए गहना आए, संभाल के रख्यो, तूरे उरे ना, ना डांट दिए परी, डांट कहाँ से देबे आए बच्ची? ठीक है मम्मी, ना तूरब, अच्छे से संभाल के रखब। हाँ बिटिया, जौन जौन कहिए, जैसे जैसे कहिए वैसे वैसे बातचीत करो, सवाल जवाब बढ़िया से नी करो, अच्छा? हाँ ठीक है मम्मी, एक चक्कर समझाए तो दियो, हम समझ गए हैं। वैसे भी कोई से नी बातचीत ढंग से करा जात है, ना कि मुंह फाड़ दियो कहूँ भी कुछ भी चीज खरती। और आराम से नी अपन आई हैं, सबे गोड़ वोड़ छुई लिहो, अपन नमस्ते वमस्ते बुलाए लिहो, ठीक है? और का नाम है, चली हम देखी तहार बड़की अम्मा का करत ही, उनका बिटिया सहुआ वहुआ भई कि नाय, सर सामान का नाम है जौन है थोड़ बहुत ओका हमहू जुहाए उहाए ली, जौन लड्डू वड्डू बनाए हैं, देखियो हमन कहूँ चूटी उटी तो नाय पर गा है, नाय तो पानी दिए टाइम में यहाँ लड्डू या में यहाँ चूटी पर जाए तो कहाँ से का करब हम? ठीक है, बैठो तू ही घामे। बिटिया कहिया तो अब हौसला दे दिहन है, अपने तरफ से समझाए बुझाए दिहन है। हाँ, नहीं तो भगवान जेका बिटिया दिए थे, एक ठो हमरे बिटिया ही, ऊपर से नी ओहू मइहाँ लाला पड़ा है एकदम से नी। हाँ, भगवान जेका बिटिया दिए, वही बराबर उन्हें धनो दिए, वही बराबर उन्हें पैसा कौड़ी दिए, नहीं तो बिटिया ना दिए। ऐसे बढ़िया हर चीजी खरती तरसे के परत है, दुनिया भर दान दहेज हर चीजी के बारे में यहाँ सोचे के परत है पूरी जिंदगी। जैसे जैसे बड़ी होत ही वैसे वैसे और टेंशन बड़ा होत है। हमरे बच्ची के पापा तो जब से एक्सीडेंट होइ गा है, बेचारे वे खटिया पर से ना उठ पाए। हाँ, तब कहाँ से कमाई धमाई हुए कि पैसा कौड़ी आए। हाँ, चली देखी तो सब सामान तैयारी सैयारी करी, सबे रस्ता में है, आवते हुइहैं। हमरे मम्मी कहिया हमें लेके बहुत टेंशन रहत है, बहुत टेंशन रहत है। हे भगवान, अब से हमार बियाह हुआ तय होइ जाए, ये घर से हम छुट्टी पाई, अपन चली जाई, हमार मम्मी का टेंशन खतम होए। हाँ, चाहे सुखे चाहे दुखे चाहे जौन में रहिए, कम से कम अपन अकेले जीव रहिए, ई तो न रही कि हाँ बिटिया के शादी बियाह करे के है। अब हमरे सामने तो हंस बोल के चली गई ही, अब कितना टेंशन होई, ई तो हमहू जानित है। हमार मम्मी हमरे बारे में बहुत टेंशन लियत ही, बहुत टेंशन लियत ही। और वैसे भी जेकरे घर में कमाई धमाई पैसा का लेन देन हुआ करत है, उन्हें कौने चीज का टेंशन। हमार पापा वैसे बीमार रहत है, हाँ, नहीं तो भगवान कहाँ से का होई, कुछ समझ में ना आवत है। भगवाने जाने, बाकी अम्मा हमार जाने। अरे भैया, आई गयो, तू ही कहिया कब से अगोरत रहे ना, आओ बैठो ई। का भवा, काहे खाती हम अगोरत रही हूँ अम्मा? ओ का है ना भैया, जाए के लड़की देखा था, चलो साथे लड़की देखी आओ। आय, अब हम का करे जाबे हुआँ है, नहीं तो तुहें जाए के होए, तू देखि आओ लड़की, हम्मे का करे के है? अरे भैया, ई कैसन बात करत हवा? आखिर लड़की तू देखबो, तू ही पसंद करबो, तबे तो शादी बियाह होई। अब्बे हम जाई कहूँ लड़की देख आई, पसंद पसंद के आई, हमें तो ठीक लागे, तुहें ना नीक लागे, तब का करब हम? अब बियाह होई जाए कहूँ तब तू कहबो कि हम छोड़ देबे, हाई कर देबे, हऊ कर देबे। आजकल के जमाना में ये चलत है, ठीक है? तो बिटिया के तो जिंदगी खराब होई जाई, हमार नाव खराब होई जाई। तो यही से कही तो भैया साथे चला चला, अपन नीक बेकार जस होई जस अपन देख लियो, अच्छी लागी तो ठीक, ना लागी तो ठीक, कोनो जबरदस्ती थोड़ी ना है। वो यक्के घरे के दुई दू बिटिया ही देरान जेठान के। अरे अम्मा, हमरे पे यहाँ भरोसा करो, हम कुछ ना कहबे। और का नाम है, हमरे अम्मा का तजुर्बा आज तक का कहूँ गलत गा है? उनका पसंद कहूँ खराब है? जवने से शादी कहबो करे कहिया वही से कइ लेबे, जौन तू पसंद करबो वही से हम बियाह शादी करब, ठीक है? चलो ठीक है, जब इतना कहते हो तो हम जाइत है, और हम देख के आइत है, और काल के दाई मइहाँ अगर कुछ कहो तो ठीक ना होई, देख लियो, ठीक है? अरे अम्मा, तू पागल वागल तो नाहीं हो? हमरे पहिया इतना जिम्मेवारी है, हमन का लड़का सड़का ना होई कि चली हम अपने पसंद के लड़की से नहीं बियाह करी, हम पसंद करब तबे बियाह होई, नहीं तो ना बियाह होई, हम ना कर देब, ऐसन कुछ ना है। जौन हमार अम्मा पसंद करिहैं, हम वही शादी बियाह कर लिया, आँख बंद कइ के। तू जाओ बेझिझक देख के आओ। का नाम है, खेत खलिहान का, घर का सब काम धंधा कइ वइ के, ओकरे बाद वहीं ऑफिस जाइत है चार चक्का से नी, और काम काज करित है। और काल का गाँव जवार जनिहैं तो कहिहैं हे लियो, अबहीं तलुक तो का नाम है, पढ़िन लिखिन इतना समझदार किहिन, अब बियाहवा किहिन अपने वाला गुण गोबर वाला है, तब ऐसन काम हमें नाहीं करे के है। तू जवन कहबो उहे भर होई। बस अम्मा, हमार एक शर्त है कि का नाम है ना, लड़की ऐसन होए के चाही कि भले पढ़ी लिखी ना होए, अनपढ़ गवार होए, उ चली, मगर यह है कि हमरे घर का, हमरे अम्मा का हमार ख्याल अच्छे से रखे और दुई रोटी अपना बनाए खाए, हमहू सबका दुई रोटी खवाए, घर में सुख शांति बनाए रखे। बस ऐसन लड़की चाही हमें। बस हमें अनपढ़ो लड़की चल जाई, मगर वो ऐसन फैशन वाली और चार रोटी और का नाम है, अम्मा हमार काल के का नाम है, ऐसे दुखे बीमार होइ जाए, उनका सेवा करे करती, तो पढ़ी लिखी लड़की हम का करब? आजकल के पढ़ी लिखी लड़की भी थोड़े दूसर दिमाग का होइ जात ही। अब रही बात का नाम है हमार, हम तो पढ़ा लिखा हइये हन, नौकरी चाकरी करते हन, पैसा कौड़ी कौनो कमी नाहीं है, खेत बारी अपने सबके इतना है कि नाहीं? हाँ भैया, बतिया तो तू सही कहत हो। अब ऐसन लाइब कि मतलब ना ज्यादा पढ़ी लिखी होए, ना पढ़ी लिखी होए तब चली, कि काल का उहो ना कह पावे कि हाँ हम नौकरी चाकरी करब या कुछ भी, मतलब बहुत सारी ऐसे चीज होइ जात है। तू बतिया सही कहत हो। ठीक है बेटवा, जस कहत हो वैसे करब, आपन देख सुन लिया, नीक लागी, जस ठीक लागी जस करब। आपन जवन माथबेनिया उनिया ले जाबे ना, नथिया उथिया कुछ सामान लेके जाके पड़ी ना, या पायल वायल, तो आपन पहिना ओढ़ा दियब कि नहीं? हाँ ठीक है अम्मा, जस तुहें सही लागे, जस अगर लड़की पसंद आएगे तुहें कि काल का तहार सेवा करे, और का नाम है दुख बीमारे पहिया, तुहें दुई रोटी बनाए के दिया खटिया पहिया, बस ऐसा लड़की चाही, ऐसा ना चाही कि तुहें पनियो ना पूछे। ठीक है अम्मा, वही हिसाब से नी अपन सही से नी लड़की देख के करेव। बाकी हम जाइत है, अब ऑफिस के टाइम होइगा है। ठीक है अम्मा, आए ना तार गोड़ वोड़ छुए, हाँ ऑफिस जाइत है, और का नाम है ड्राइवर कहिया कहे दीत है, मोटरसाइकिल लेके चला जाइत है, और तू अपन गाड़ी साड़ी से नी चली जाओ। अच्छा। हाँ ठीक है भैया, जाओ, ऑफिस ना देर होइ जाई, हम चली जाबे, अपन तय तुकार करके आई तब तुम्हें बताई, संझा का आयो तब। कौनो अच्छा करम किया ना, कुछ अच्छा मोती ओती पुण्य किया ना, जौन ऐसन लायकदार हमार बेटवा मिला ना। एक से एक ऐसन बेटवा है कि बड़वा पूत बहलवा वाला नाव जनाई दिया था। हमरे यक्कै लड़का है, जवन कि हम का बताई तुम्हें, हमार किस्मत भाग जाग गा है। आए अभी तलुक कब्बो अपने मर्जी से नाई की, सोचन ना बियाह शादी अपने मर्जी का करिए, उहो लियो अम्मा पहिया डाय दीन। आए अब चली नाई जाते लड़का तो का करिए, अब अपने मर्जी मनपसंद के देख आई लड़की भैया। उहो सही कहत है कि बस दुई रोटी तुहे पूछे, दुई रोटी हमें पूछे, अपन घर दुआर संभारे, नीक से रहे, और नहीं चाही हमें, ना पढ़ी लिखी ना चाही ज्यादा, ना अनपढ़ गवार, हमें सब चली, बस हमार घर संभारे वाली होए के चाही। कहो बड़कई जीजी, हमरे सब कब से अगोरा जाते, अभी तलुक कोई सभे ना आए। आए आवत होइए, कवन जल्दबाजी लाग है, अपने घर का हुए आए जइहे, ऐसा ना है, देर सबेर तो लाग जात है। और इतने दूरे से नी धानेपुर से आवत ही तो देर सबेर तो लगबे करी कि ना, टाइम ना लागत है धानेपुर से आवे में यहाँ। हाँ, वो हमें लागत है, आए गवा देखो, पेड़ की गड़िया देखाती पिछवा। लागत तो बाटे हमें उन्हीं तो हुए जानो बूढ़ा। हे बड़का जीजी, गड़िया से उतरिन तो अम्मा, का नाव है देखियो, का नाव है, कितना बढ़िया सुंदर साड़ी पहिने ही। अब बैग सैग पर्स वर्स सब कुछ लिहा ही। अरे तब लिहा ना रहिए, पहिनिए ओढ़िए ना नीक से नी, कहूँ ऐसन ऐसन घर के थोड़ी ना हुए वही, बड़वारे घर के हुए कि नाई? हाँ बड़का जीजी, सही बतिया कहा थी तू। हमें तो अकेले देखात ही बूढ़ा, गड़िया से नी उतरत, लड़कवा नाई है का? हमहू कहिया बड़कई जीजी ऐसन लागत है, बस भगवान से इहे मनाइत है, अपने सबके बिटियन का का नाम है बियाह सेट होई जाए, रानी बन के रहे, सुख भोगे, बस और कुछ ना चाही। सोचा चाहे जितना सोचा, तोहरे बिटिया कहिया तो यक्को सिकंटो खरती ना पसंद करिहे कि यक्को सिकंटो खरती कइ लिहे, पसंद तो हमरे बिटिया करिहे। हर चीजी में ऊपर बल ही हमार बिटिया, एकदम से पढ़ी लिखी, संस्कारी, खान पीन हर चीजी में। बस ये है कि चटर पटर वाला खान पीन बनावे जानत ही, और वो स्कूल तो थोड़े मध्यम ही, नहीं तो खाए पिए में भी ठीक है ही, सीख जाई धीरे धीरे, कोई पेटे से थोड़ी ना सीख के आवत है। आओ माँ, ऐसे आओ, सीधा चली आओ माँ, आओ, उधर ये ना जाओ। नमस्ते अम्मा, नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा। अम्मा पाए लागी। जियो नीके रहा बिटिया, जियो नीके रहा। अम्मा बैठा, पानी वानी लेके आई थे। और कहा अम्मा, हाल चाल और सब ठीक है? अकेला आई हो अम्मा? हाँ बहिनी, अकेले आए ना, हाल चाल हमार सबका ठीक है, अपन सुनाओ। ठीक है अम्मा, हमारा सबका हाल चाल। बैठा अम्मा, हम पानी वानी लेके आई थे, आए? वही इसके मंगवाए ना, वह लेके आइत है, कुल मेर का मिठाई मंगवाए ना। हाँ, ठीक है बिटिया, जाओ ले आ जाओ। हले अम्मा, पनिया बिस्कुटवा ले आएन है, लियो पियो। पियो अम्मा पियो, हम बिस्कुटवा अपने हाथे से नी बनाएन है, अजारी बजारी के बिस्कुट ना हुआ ई अम्मा। अच्छा अच्छा, फिर तो बहुत अच्छी बात है बिटिया। हे मोटका, तनी वत्ते हुआ खसक के खड़ी हो, लाई ही बिस्कुट दिए, बिस्कुट पानी दिए। हेलो अम्मा, मिठाई कुल मेर के मिठाई हो, बहुत नीक मिठाई, बहुत का नाम है, बढ़िया दुकानी से नी मंगाएन है, ऐसन ऐसन दुकानी से नी नाहीं मंगाएन है, ताजा मिठाई बनवाएन है, कही का हलवा से नी कि हमरे घरे अम्मा आवे वाली ही, उनका खातिर खूब नीक का मिठाई बनायो, और कुल ताजे मिठाई है। हलो अम्मा, ये बिस्किट उस्किट रखो, आजकल बिस्किट के खाते हैं। हलो मिठाई खाओ अम्मा। ओ का है ना बिटिया, रिसियायो ना, आए? हम ना का नाम है, ई मिठाई मिठाई नाई खाइत है, इहे बिस्किट खाइत है नमकीन वाला हम। हाँ, ई बिस्कुटवा नमखार है। अरे अम्मा, का नाम है, इतना मेहनत से नी हलवाई से कह का कुल मेर का मिठाई मंगवाएन है, तू कहा थी कि हम खाबे ना करब, ई का है? अब का बताई बच्ची, हमरे शुगर है। हाँ? हे अम्मा, प्यासी होबो, पनिया पियो अम्मा, अगोरो ना पियो अम्मा, बिस्कुटवा खाए का पनिया पियो ई। हाँ, हाँ, बिटिया, बिस्कुटवा खाए का पनिया पीत है, पीत है। ये है हम बिस्कुटवा खाओ, एका ले जा बच्ची, मिठाई, मिठाई हम नाई खाइत है। आए बड़कई जीजी, अब रहा दियो, जाए दियो। अब जब अम्मा कहिया नाई पसंद है, का नाम है ये मिठाई उठाई, उन्हें शुगर है, तो रहा दियो, ना खाए में। ले जाओ, धराओ, ये का नाम है, बिस्कुट आ पानी खाए, पी ली अपन। हाँ, उ तो बतिया सही है। कम से कम जब जानत रही कि अम्मा आवे वाली है, तो मिठाई सिठाई कौनो मंगवाई लेते हो, लड्डू उड्डू घरे बनाई लेते हो। आए, तू तो यह बिस्कुट वाला एक धई दियो है 5 रुपल्ली वाला। अरे बड़कई जीजी, हम लड्डुया बनावे जात रहे ना अपना, जनते ही हम कितना नीक लड्डू उड्डू बनाई थे। वो का है, देसी घी खत्म हो गया रहा, बाकी कुल सामान तो रहबे कर रहा है, इलायची पाउडर नहीं रहा। तो हम कहन कि का नाम है, बिस्कुट है, खवाई दिया अम्मा का, बिस्कुट है, मैया का भवा है, यही से नहीं हम कुछ नहीं बनाए ना। अम्मा हो, बुरा ना माने अम्मा, हम तहरे बारे में जानत रहन कि तुम्हें शुगर है, यही से नहीं हम बिस्किट मंगाए रहन कि चलो अम्मा बिस्किट से नहीं, और वह नमकीन वाले बिस्किट से नहीं पानी वानी पी ली है अपन, मीठा बिस्किट यो ना हुए, नमकीनदार बिस्किट हुए हम बनाए रहन। आए, तो यही से नहीं हम नमकीन बिस्किट बनाए रहन, वही जो राम जलन का, का नाम है, अम्मा नाई ही, उन्हीं कहत रही कि उन्हें शुगर है, उन्हें शुगर है, थोड़े थोड़े वो बिस्किट उस्किट ना खाती, वही सुने रहे तो हम कहन, काहे अम्मा दरवाजे पे आवे, पानी ना पिए, ऐसन होई ना सकत है, तो ये नमक वाला हम बिस्किट बनाए लिहन ना। अच्छा किहो बिटिया, बहुत अच्छा किहो। हम सोचते रहन कुछ हमें हमरे लायक मिल जात खाए कहिया तो हमार पेट भर जात। अब तो हमार पेट भरिन जाई अम्मन। तब जब हम जान गए ना, ना अम्मा कि ऐसन ऐसन बात है, तो का नाम है हम कहन कि का करे तबियत, तबियत अम्मा का खराब अराब करी है, तो यही से नहीं नाई मंगाए अम्मा। नहीं, नहीं बिटिया, बहुत सुंदर, बहुत अच्छा किही होय। छोटका तो हमारी इतना चालाक निकली कि लमड़ियो ले चालाक ही है, चालाक बहुत, चालाकी बहुत होशियारी करत ही। अब अम्मा ई ना जानो कि हम तोहे खातिर नलका से पानी लायन है चलाए का और ठंड ठंड पानी लायन है, इहो जाना रहन कि गरमाए के पानी पिए थी तनिक भर नमक डाल के, तो वह तनिक भर नमक डाल के ले आयन है, गरमाए के पानी लायन है। वही तो सोची हमरे मनपसंद के कुल चीजिया हुआ था, आखिर का बात है, कवन मेर कैसन जानी न, हमें जौन जौन चाही उहे उहे मिलत है। इहे हम सोचे, मतलब एकदम से नहीं परेशान रहन। अब बताए दियो कि उनका राम जागर का या संचित का लड़कवा जे है, उन्हीं मेहररुआ का नाम बतावत रही, त तो ठीक है। बस खुशी औरो एक चीज का है कि जान के भी अनजान नहीं बनी, हमार पूरा पूरा ख्याल रखियो, बहुत नीक किहेउ है। हाँ ठीक है अम्मा, पहले पनिया वनिया पियो, नहीं तो बिस्कुटवा थोड़े महिराई जाई ना तो नहीं नीक लागत है। अच्छा हाँ हाँ ठीक है अम्मा, आराम से नी पनिया पी लियो, पी लियो आराम से नी पहले, तब बात बात करा जाए। ले लियो, ले लियो, तू चाहे जितना बुढ़ंचा के पक्ष ले लियो, बूढ़ा आखिर पसंद तो हमरे बिटिया कहिया करी है, चाहे तू उनका भाई गोड़े धोए डारो चाहे मुँह धोए डारो, हाँ, नहीं तो जैसे महतारी वैसे ही बिटिया, ना इन्हें बोले चले का, ना खवाए पहनावे कहिया कौनो चीज का सहूर है, वैसे भग भलेरी बिटिया हुई है, नहीं तो सबसे सुंदर सबसे नीक तो हमार बिटिया ही, पढ़ी लिखी पूरा अच्छी, हर चीज में सुपरस्टार ही हो। ओ, हम कहत रहे ना अम्मा कि चलो पहले खावा लिए, तब लड़की उड़की देखो, बताओ का करे खाए। नहीं, नहीं, पहले हमें बिटिया दिखाई दियो, और का नाम है, पानी पतई पी लिहन है, तो पेट ओट भरा है, वैसे भी नाश्ता करके आए ना है। पहले बिटिया दिखाई दियो, ओकरे बाद में ही चाहे जौन काम करा करे तोरे सबे। हले अम्मा, यक्के मिठाइया खाए लियो कि नाई? आई तू बड़कई जीजी फालतू में जबरदस्ती करत ही, जब अम्मा कहा थी कि का नाम है, हम ना खाबई, हमरे शुगर बढ़ा है का, तबियत खराब करवाए में लागी हो उनका बेचारा का। तू तो जब बोलत ही, जब जहरा उगलत ही एकदम से नहीं आए। बताओ, ये हाली कवन चीज हो जाए, अमन कवन चीज हो जाई? आए, हम मिठाई दे दिया, बताओ। अरे बड़कई जीजी, हम ये कहा चाहत रहन कि जब का नाम है, अम्मा नहीं खाए चाहती तो जबरदस्ती ना करो, और का? हले बिटिया, ई पानी आ बिस्किट लिया जा, बस होई गए, पानी वानी पी लिहन। अच्छा ठीक है अम्मा, ऐसन करो, तू बैठो, जाई हम बिटियन कहिया ले आई, दोनों बिटियन कहिया बढ़िया से तैयार हो किहन है, जवन तुहें पसंद लागी, जवन नीक लागी, उही बिटिया पहिया उंगरी धइ दिया, उही बियाह होइ जाई तहार। ई तो सोने पे सुहागा कइ दिहे तू, दोनों जन का सब जनी तैयार करवाए के बैठाई, तब तो अच्छा है। जाओ ले आओ, दोनों जन का ले आओ, जो चाहे जेका पसंद आई, मतलब उनसे कइ लिया भाई, कोई मखाए वखाए वाला काम ना कियो कि उनके बिटिया के पसंद कीन, हमरे नाई कीन, फलानी कीन, ये सो। भाई जवन चीज हमें बढ़िया लागी, काहे कि हमरे लड़का के पूरे जिंदगी का सवाल के बात है, जवन ओकरे लाइफ में, जवन ओकरे किस्मत में रही, जवन अच्छी लागी, उहे हम शादी बियाह करब। ई नाई कि अब चली, अब का बताई तुहें कि हमरे सब चाहे जवन जैसे नाम दाम लिया हो, चाहे जवन किया हो, ओसे हमें कौनो उ नाई है। अब बाकी का नाम है, अब बाकी हमरे बिटिया हमें ठीक है अम्मा, बैठा तब लेके आइत है। चली दीदी जी का भी कह दी अपने जेठानी जी का, नहीं तो वो वैसे रिसियान घूमा करत ही और रिसिया उसिया ना जाए। पहले कही कि अपने बिटिया कहिया ले जाना, कहिया कि का नाम है अपने के, उन्हें ज्यादा जरूरी रही से नहीं तो हमरे बिटिया कहिया पीछे छोड़ देन। पहले वह दिखा दिए तब हम दिखाई। चाल स्वभाव तो ये हमें छोटकी का ठीक लागत है, बड़की थोड़े भड़कीले टाइप का है। अब बाकी वैसे बिटिया हो तब निकरी देखी तो पहले के सुंदर के बढ़िया बोली विचार में के के बिटिया ठीक लागत ही ढंग हर चीज के। ओ का है ना, देखे कुछ और होत है, खाए कुछ और होत है, वह वाला हाथी के दांत घतन काम है। आए तो बस काम नहीं करे के ना, हमार बेटवा हमें ही कहिया सूली चढ़ा दी। हमें इतना भरोसे से नहीं भेजी सीता, ओकर भरोसा हम पूरा कायम रखब। अच्छी से अच्छी लड़की ढूंढब, हाँ, काहे कि पढ़ा लिखा है हमार लड़का, इतना समझदार है। अगर बस हमें घर संभारे वाली मिलक चाही बस, और हमें भगवान से कुछ ना चाही, कुछ ना चाही। हेलो दोस्तों, मन्नत कार्टून कॉमेडी चैनल में आप सभी का स्वागत है। दोस्तों, मेरी वीडियो कैसी लगती है दोस्तों, कमेंट करके जरूर बताया करो दोस्तों, और मेरे चैनल को ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो दोस्तों। देख रही हूँ आजकल मेरे व्यूज भी नहीं बढ़ रहे हैं दोस्तों, ना ही सब्सक्राइबर बढ़ रहे हैं, ना ही शेयर करते हो मेरी वीडियो को दोस्तों। और मेरे चैनल को जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लो दोस्तों, ताकि मेरी वीडियो सबसे पहले आप लोगों के पास पहुंचे और मेरी वीडियो का आप लोग ज्यादा से ज्यादा आनंद लें, ठीक है दोस्तों। और मस्ती करें, मौज करें। और दोस्तों, आप सभी पे माता रानी की कृपा बनी रहे दोस्तों। और दोस्तों, मैं ये कहना चाहती हूँ कि मस्त रहिए, स्वस्थ रहिए, सिर्फ सिर्फ मन्नत कार्टून कॉमेडी चैनल के साथ। फिर मिलते हैं आपको मैं इसी के अगले भाग में। ये भाग कैसा लगा, आगे शादी में क्या होता है, कैसे क्या नहीं होता है, शादी किसकी तय होती है, किसकी नहीं होती है।